हाँ, डीजे साहब आए थे। अरे साहब, कौन लड़ाऊ साहब, नाम बताओ। साहब भले। ये कह रहे हैं साहब, का? हम तो फरसा लेता है, का ले रे? रात बुजुर्ग के नाती लेते, ये गप्पा चलाया है। जरूर फाइल पकड़, हम बंद कर। अरे कैसे गाँव फेंकबा, हमें समझा था। चला, का? हम करत ही फरक, तब बताई तो। बताई ना, हमारे का मालूम, ज्यादा पढ़े लिखे था ही नहीं। नहीं, इहे कुल काम मिला तो नगर पालिका वाला, का करी? हमार ठेकेदार इतना हरामी है ना, का बताई इसके बारे में ना। हाँ। इके भरा के, इके भरा। अरे ससुर नदी भर के ले जावा के तोहार नौकर है यार। खर्चो चलाई और हम ससुर नाती तू हम चुप रही बा, तो फेंक रहा में। कुल साफ कराएंगे, एकदम ना छोड़ो, ठीक है? और हम कमाई से काम कर देते, पैसा ना दे। पैसा देबू? कितना लेबा तू? 300 रुपया। 300 रुपया? अब का? अरे बच्चा, नगर पालिका में ऐसे ना होला। महीना पैसा मिलल रे। तुमने बोला, हमें चाहिए। चला, हम ठेकेदार तुम्हारे दाल संजय काम से, मैं से। ना मिली तुम। कपारे पे ले जा, ई का लड़का बुद्धि हल करेंगे हम। जा। जा फेंका ओकर हमें। हाँ, भाई की। ये खाई भी जा, सर, बोला। अरे, डबल खाई था, कल से सारे। ए भगवान, ई कौन आदमी पाला कर लगे? आ ले लिया। आवा ससुर, 1 रुपया लाके काम करत ना। खाली रहा है। हाँ? खाली ले फेंका थे। खाली ले फेंका था, नहीं भरू? फेंका दे। अरे, फेंका हो, फेंका। हाँ, ये सही पूछ। जा फेंका, फेंका, भाग। देख, ते घाम लगा था भगवान। चला, सही हो, फेंका, फेंका, फेंका। फेंका जल्दी। एकदम जगह चोर भर चला। 300 न लेब का? फोकट का था ही हम। बस अब रुक, रुक, रुक। हाँ सर, उन लोग को भेजा था काम पे, जहाँ बोला था, देखता हूँ क्या हो रहा है, काम कर रहे हैं। ठीक है। इतना काम हमें सबके मिल जाता है भगवान, और जब पैसा का लेवा मिले तो सब में मार भगावत है। कारण का पैसा देई, कहे तो बैंक ना सही हो, गूगल पे ना सही हो। ओए, ओए।